ना लागे मनवा हमार नैहर में। अरे प्रियंका, बोलतू सुनत है, नेटवर्क ना चली आए बाहरे, अबे तक ना सुनत, बोला का का? हाँ दीदी, आज हम आवत है तोरी के यहाँ, बहुत दिन सोचत रहे चली मिल लेई दीदी से। पक्का? हाँ। पक्का आवत हो? हाँ, आवत है, मन ना अरे बहिनी, आवा, आवा, तू चलत है ने। आवा, आवा, चलत है, तोहरे जीजा से बताई, हम बड़ी खुश है तू आवत हो। जीजा के भेज दे, आके रिसीव कर ले जाए हमें। अच्छा, अच्छा, ठीक बा। लड़के लिया के आवत हो कि अकेले? नाही, अकेले आवत है। चला, ठीक बा, कौनो बात नहीं बाबा। ठीक बा। सारे हमरे चार चार ठे भाई हैं, नल्ला हैं एकदम। न काम करे के, न धाम करे के, न गड़िए दुआर पोछे के, खाली घूमे ही उन्ने। हे हो हे। का हो? अरे सुन लेतन हमरो बतिया। देखत हो गाड़ी कैसन होई बा? गाड़ी कैसन हो? कान जब ये छाट लेता। हम क्या हाथ रहे ना? जा तन के बरसिंगे काटे आवा, गैया आज खात ना आया। चला खाए दे, खाए ना, हमसे कौनो मतलब ना बा। हमें पहले अपन गाड़ी पोछ मतलब ना है, बस सुतुर बिने चाहे के मैदान ना उतरत। फालतू फालतू काहे बकवास करत है? खाए ना, दूध न देत, कैसे दे होए? दूध हम ना पी, तो लड़कियां पियत हैं, जा काट। चाहिए पियत है? तो चाहिए पियत, हम चाहिए सामान लिए भी करित। अच्छा, एक काम, अच्छा, न बरसिंग कटबे, एक काम कम से कम कर हम एको काम न करब, काहे ते ना मनते? अरे राजू, तहार छोटकी सढ़ुआइनिया आओ तो जाओ, कल लिया आवा। बक। बक का? झूठ बोलत है ते। झूठ ना बोलत है, सही बतात है। किथा जाई, दुई चक्का से जाई, चार चक्का से? तोहार मन जिथा मन का हुई जा लेके आवा। चल ठीक, हम जाते तुरंत लिए के आवत है। हाँ, जा लिए के आवा, हम जाते अकेले काट लेवे। ठीक है, ठीक, हम आए ना। बाजार में कुछ खियाए पियाए दिए ना, सोखे मुँह ले आई चला आई। अरे अब तू बताइबू तब है। हाँ, हम गए आए ना। हाँ। देखा ना दिगगाड़ू के, बरसीन काटे के है जंगरा जरिए, सड़ुआइन लियावे के है तो जैसे लागत कबूतर के पखना होइ गए हन, उड़त की जात हन, कहत हन जात है लेके आई थे, कुछ आई करें, करें। कहो सड़ुआइन। हाँ? जब तोहाई आवे के रहत हमरे लगे ना फोन कर सकत हो, बहनी के लगे फोन करत रहो। अरे जीजा, दोनों जनी एक है, हम कह दीदी से बताई दे का दोनों जनी बात है। हाँ, ये तो बात सही है, हम समझ गए, खाली तू अपने दीदी के मानत हो, हमें ना मानत हो। नाही, ऐसन बात ना बजिया। अच्छा, ई बताओ, जौन रसगुल्ला खिया निक रहा कि ना? बहुत निक रहा, हमरी के यहाँ आया, एको दिन ना लेके आया। हाँ, सोच ले, हम सोचे रस्तों में तनिके बतिया ली, ना तो बता दीदी बतियाऊ ना देत। ठीक? ठीक। हाँ, चला। आवा, आवा, सड़ुआइन, आवा, बैठा, बैठा। और कौनो परेशानी तो ना भा ना? नहीं जे, कौनो परेशानी ना भा। अच्छा, अच्छा, हम कहे कौनो परेशानी रहत बताऊ। नहीं। बताए हो तो हम घरे से ले ले हो चली आऊ। नहीं जे, हम सोचे फोन में कहीं बताई दी, हाँ, रिसीव कैला। कितना तू माना, तू सोचू ना, हमार जीजा बहुत परेशान परेशान हो जाई, हाँ, तबे ना। मलकिन, आवा जल्दी से। का हो प्रियंका, आऊ मजे से? हाँ दीदी, आई गई हम। खुश रहा बहनी। अरे, बतियो तिबे जबे खाली पानी वानी लेके गई। ए, बहनिये तो पीहे पानी, अब तो आई इनके जैसे लागत तोहार बहन थोड़ी नहीं, हमार बहन नहीं। और सब और प्रियंका? और सब ठीक है दीदी। लड़कियन की न्याय क्या हुआ, का टांगे आई घेर रहा है? सोचे दीदी का ठंडी मन में परेशान करी अपने तोरे लड़के बच्चा भले हो गए ना, लेकिन तो फिर ही रह चाहत हो। हाँ। जाता तो ही लेते आओ कूदा। अरे सड़ुआइन, कुछ बात ना, उ जानत हो ना, थोड़ा टुन्न मुन्न होत रहत है, पति पत्नी की बात है। हाँ। ये बहुत तोहे मान रहा है, कहा था पानी जल्दी लिया, हम सोचत है यहाँ नलका बा घर में पानी, अबे चला के पी ले बेटी हमार। अब जीजा हमार मनबे करी है। सड़ुआइन हमारे ना? हाँ, ठीक है। कहो प्रियंका, माई साड़ी उड़ी खरीदे रहो, मेलो में कहे रहो। हाँ दीदी, खरीदे रहे साड़ी। सड़ुआइन। हाँ जी। पानी लेके आई गे। अरे रख दे तन, पानी लेके आई है। सड़ुआइन, ले सड़ुआइन। पी ले जीजा देतन। हाँ, हाँ, हाँ। सड़ुआइन। ला सड़ुआइन। देखत है, ज्यादा ही मान रहा है। पिया चल ले, लेकिन नहीं पी पावत बाटे तो हम पानी पियावत जात है। अब जीजा रहन दे देन, पी ले। जीजा रहन बने हो एकदम भैयन के समझे बाटू। और पियावत हम बिहान ताना मारी तोर महनिये भेसल है। को जीजा ताना मारबा? नहीं सड़ुआइन, पागल हो का हमरे जाए के बाद ताना ना जिन मारा। नहीं, नहीं। मलकिन हो। काट, काट, खा, खा, चीखा था। हे मलकिन। ये जैसे लागत तोहार जीजा छेना लिया है भाई। मलकिन, हाँ? बहुत दिन से तू कह रहा हो ना कि बनारस चले घूमे बा, हम सोचे ना, ई बहुत अच्छा समय आई बा, चलते तो घुमाए देइत। अच्छा, यही समय? हाँ, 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 मलकिन, हमार मन लागत पता न काहे कि जैसे तू हरदम, हरदम कहत रहू, ना पहुँचे तो टाइम ही ना रही, लेकिन मलकिन, आज लागत ना फुल टाइम बा। एक मन कह दे। मलकिन, देखा, जब जागा तभी सवेरा हो। पैसा वैसा होई बा का? हाँ, हाँ, मलकिन, पैसा ऐसे। महीने तो तनख्वाह रुकी बा। हाँ, हाँ, तनकी मलकिन घर में चला, हाँ, के नहीं। चला, आवा। सड़ुआइन हम आए गए, आए ना? ठीक बा जीजा। आओ, बैठी। ठीक बा। कैसे जीजा उठाए ले गए हमरे दीदी, हमसे बतियात रहन। कौनो बात होत बा का? हाँ जीजा। अरे, हम तोके छोड़ के आए, हम अच्छा समय से तोसे बतियाई ना देत रही। हाँ जीजा, बोला। हम कहत रहे, का खाबू? कुछ ना जीजा, ज्यादा परेशान मत होवा, कुछ ना खावा। पागल हो सड़ुआइन, इतना दिन बाद आए हो, वहाँ तुमन कहत कि तोहे हाथे से खियाई और तू कहत हो ना खाब। अच्छा जीजा, जब कहते हैं, जौन तोहार मन कहे बनवा। पक्का हमरे मन वाला खाबू ना? ठीक है जीजा। तोहरे भी दगा रहे बात करे। हाँ। हाँ, अब तनिको के रोक का है, बस हम आए 2 मिनट में ना। ठीक है जीजा। हे मलकिन। का हो? सड़ुआइन बहुत दिन बाद एक्खे आई बा। हम सोचत हई कुछ नीक नेउर बन जाए। चला बस करा, बस करा, नीक नेउर बन जाए। हमार बहिन है, तू ओकरे चक्कर में का परा है? अब साइते माजे बनाए खियाए, चली फिर बनाई। नहीं। चला इकट्ठे संझा खाना बनाई तो खाए। नहीं, हम सोचत हई ना मशरूम के सब्जी बन जात। चुप रह बगनिया, उहे अपने बहिनी चक्कर में परा रहा करा, ठीक बा? मशरूम सब्जी और पनीर आई है खियावे। तोर बहिन है, तोके ना इतना लागत अरे बा? हमार बहिन इन नमक रोटी खाए खुश रहे, तू हमरे बहिन चक्कर में जिन परा रहा करा। अच्छा चल, ठीक है, पनीर बन जाए। कुछ न बनाई, हमरे हिम्मत ही नहीं बनवे के। काहे तो ना मानत है? अरे राजू, सबेरे से काम करत मतलब है, दोपहरिया आई बाटिन, चली फिर बनाई खियाई। नहीं, लेकिन एक दाईं बात हमार मान ला, हरदम ना मनता ना बनाए ले, एक दाईं मान ले। चल अच्छा, मान लेत है। हाँ, तो का बनइबे? जौन कहा उहे बनाई दे। जा मलकिन, पनीर जिन बनाओ रे। हाँ। पनीर में थोड़ा सा लफड़ा बा, जाए के पड़े हमें बाजारे से, यहीं बगलिए से ने। हम चलत हई, ले लेबू? का? अरे बेसना वाला जौन भौरिया ना बनत चोखवा। तो जा उहे लिहे आओ, बनाई देने। हाँ, सड़ुआइन हमार अपने घरे ना बनाए खातिन। ये देखा, जौन तोहार भौजी लोग हैं ना, कह दो सब बनाई दे। अरे भौजी अपन अलग चीज है, तू अपन अलग चीज ए है। भैया, हुई देवर भौजाई जा मिल के बनवा, हमरे हिम्मत नहीं, नहीं, तू रहू भौजी, हम चढ़ाए बढ़ाए देबू ना तो बनाई। चलो थोड़ बहुत हेल्प कर देब। अब बहन हो सकत कहाँ इनकर बहिन है, कूद कूद बनवत है, इससे अच्छा वो सब बनाई दे ही सही रहे। नहीं, नहीं, हम जात हई, फटाक से सामान लेके आवत हई और तू तैयारी करा, जवन घरेलू सामान बा ओके जुटावत रहा। हम आए ना। ठीक, ललका मिर्चा जिन लिया, कुल लिया आया, नहीं बवासीर उभार दे ना, पोक मेरबा। आवत। आज बहुत मोहान है, इतना मोहान है सड़ुआइन, पूछा जिन। आज चटनी चोखा यस मुँह लेके ना बड़ा खुश है, सड़ुआइन आई, सड़ुआइन आई बाटे। अगर बिना बियाह के सड़ुआइन होत, हमरे जन हवा में लेके उड़ जातन, ओतो जना कहा कि सरकारी बुक बा। बड़को इतनी चालाक है ना, इतनी चालाक है ना, जब हमरे नैहरे से कोई आवत है ना, तो बाजारे से सामान मंगा मंगा बनवइहैं, ये बना दे, वो बना दे, सड़ा गला रहे बनाई दे। अब बनवहू बदे तैयार ना होइहैं। और अपने इनकर बहिन आवत है तो देखा, भूजल चना देसी मंगाइन है और कहत है छनुई भौरी बना, एक से एक के काम उसकाए रही है बुढ़ना। जा बड़ दीदी आओ, कह देते नहीं तो ना, जब छोट रहतू तब तोके बताई था। चना देसी भूज के पीस के तब बनइहैं, बाजार के मंगा दे, इनके बहिनी का पेट खराब हो जाई तब। चली पीस। अरे भगवान रे भगवान, हमार ना दीदी इतना काम बता देवे नी कि हमार दिमकवा ही उड़ जाला। और बतावा, बिना ढक्कन लगाए मशीन चालू कर दे, अब भाई रेलाए गल होती हमहीं। अब चल ढक्कन लगाए के बढ़िया से करी, बाहर दिमाग जर जात बा बुद्धि हमार। अब चालू करी। अब सही बा। हाँ, अब पिसाई गयल। अब चली देखी का का कहे नी करे बदे। बढ़िया से बेसन तैयार होइ गयल। अब चलिए, एमे जौन जौन मिलावट लगा था, कुल डाल लेही, थरिया ले लेही। पूजा के दिन बोकड़ी हेरावे के था, आज हमार बहिन है तो गैसिये खतम होई। चंतन के चल तू ईंटवा उटवा जोरा, बाहर में बनाई लेवा जाए। चुप रहो, बोलू जिन, हम बताइ देत हई। हमार भैया आ रहन, तोहरे जर के रहा, कहत रहो, "दीदी, हमरे खोखी आवत बा, बीमारी पकड़ ले रहा है कि हैया पकड़ ले रहा तोहरे।" अब बहिनी के जात मार उछड़त हऊ, मार पोए पाथे जात हऊ। हे देखा, उछड़त नाहीं है, कभू आवत जात नाहीं। भैया तोहार हरदमे देखित पहुँचे रहत हन, ओही नंदे के पीछे पड़ा रहत। अरे भौजी, कितनी ते अच्छी है, हाल लगे लाग है। हाँ भौजी। चढ़ जाओ तन, चढ़ जा। हिरका चला आवत है, सड़ुआइन खुशी में। सही सड़ुआइन आए, हाँ। संभार दे। संभार दे। संभारता तो है हमरे जान जैसे सुन। अरे भौजाई हऊ, देवर हन, कैसन चीटिंग में मार चढ़ी जात काहे ना देखत है, हिरका चला आवत है, सड़ुआइन खुशी में। ये भौजाई देवर के लेके सोई जात है, तू सटई आवत है। ये कहता, हमरे बस के ना बाटे, बढ़ जाऊ है। अरे हम न्याय चाहत है। बोलता हो, जानत है ना। हाँ। जब साहब बियाह बोलता हो तो करवाई ला ने। करवा लेती, अब कि हमार भैया बहिनी है ना, तो हम लोग से करवा, बता देते और हैं। जवन अंदर वाला काम हो, भैया वो दे दे, कर ले। चला, ठीक बा। माला। का हो दीदी, का कहत हो? तोहे नाय पता का रिश्तेदार आई हैं घरे? अरे हाँ, देखा थी तोहरे बहिनिया आ आज 5-6 साल से आवत जात हो, बिना उसका एको काम नाय करे चाहतू। ए दीदी। ये जेठान हइन, बड़े चक्कर में देखत है ताने हइन, और तू देवरान हउ, सुनही नहीं चाहत हउ। माझी लई त एकर का मतलब, दुनू जनी मसक द कोलुकनी में पेराई जाई अंदर बर्तन में। धोवत रहे तबे ना सुनाल हमका। इनका मस्किन है, अपने गाय तो मार अच्छो अच्छो करत, दूसरे गाय जर जात, इनके जंगरे जर जाई, समझ में ए बड़की दीदी, हाँ, देख। मैं समझ की दीदी के कर रात रहलू। ए दीदी, बतावा का करे के अबहीं तोरे समझ में नहीं आई, तनकी रहा साल दुइ साल पता चल जाई, जो तोर भैया बहनी आई है तो। देखत नाहीं है, लहरेदार साड़ी पहिन लेही, ओठ लाल कइ लेही, हेप्पी निकाल लेही, जानी कि हमरी न्याय बाना है, काम कइ देही के जाने इनकर मेकअपवा डाउन होइ जाए। और का, काहे ना? सुना, जे जैसन करेला ओके वैसन मिलेला। दीदी तोहरे साथे ऐसन ऐसे करे नी, जब तू उनके साथे खराब करबू, तोहरो संगे वो खराब है। हाँ, तो चुप रहा बहिनी, इनकर अबे माई आए रही, जब बेराम बाय रहे, राबी के रस घोर घोर दे रहे, पिए रहे, माठा मार दे रहे, सारी दही ऊपर साड़ी उतार दे दे रहे, अब वही हिन बोले। वो कवन राब रहा, पुराना राब रहा, इतना का बताई, कहत रही ने, हमार, हम कहे, "का खाबू माई, का खाए के मन कहत बतावा?" तो कहत है, "कौनो ठंडा चीज खियाए दे तू, ठीक रहा।" जानत हौ, नेबू के पेड़ झुराई गए, बाजारे जा समय लागत, तो हम राबी के रस घोर दे पियाई। हे दीदी, देखा, बात कहीं मत बढ़ावा जा, काव करे के बा हमका बतावा। हे देखा, मटेरियल हम तैयार के है माला। अच्छा, अच्छा। हे देखा, बड़कू तोरे चना लियाई हैं। अच्छा, अच्छा। एका जा मिक्सर में पीस के, हाँ। या तो घर घंटी में पीस के जा लेके आवा। चना पीस लेती मिक्सर में। हाँ, लेके आवा, छनौआ ऊ बनाई है, भौरी सड़ुआइन खिया सा। चला, ईंटा लियाई के चूल जोड़ा, गैस आज खतम होई गई, कहत हन न भराई पाई। तू ही हमार बड़की माई लागत हऊ, हमें हरवावे चाहे तू ही हरवावत हऊ। हम अपने मन से धुसार गए, और का इनका दुनू जनी के हम बात सुनित हो, देखा, हम कबो देवरानी जेठानी दबाई वाली रहे, लेकिन आज इनके सड़ुआनी के चक्कर में ना हमें दुनू जनी बात सुने बा, हवाई परत बा। हे भगवान। चला हो, आवा छोटका। अरे हाली हाली आवा। अरे दीदी आवत त है। काबू दीदी है का दीदी हाउ कायदा? हम तो सोचत रहे। मेलत हवा पुना। मेलत ना कुल है, यही सोचत रहे हम खाली हमार बहिन आई बैठ बोली बतियाई, लेकिन तू सब हमसे चूर हऊ। अब ना करत छोड़ खा जा ना तो लावा लेवे लग बैठे बैठे। लावा ना बाबा जी कहतो चुपाई रहो बस। कहो, ई करे का करे लेके आओ तू? चला, जवन लेके आए, लेके आए, करा गैस वाला कढ़ाई है ना? हम जानत ना। मत तो जंगल जल जाई तोहर अब्बा। अरे, मोतियाबिंद होई गिरा हमरे, चला। हरदम मन रंदा हाथू। छोटकी कहाँ गए? अरे, आ गए, आ गए, हम जानत कि हमें भैया। अरे, हम जानत है, छोटकू फोन आए, डियत रही होबो। का दीदी? हाँ। आज झलकाउआ साड़ी पहने हूँ, नेटई नेट चारों ओर देखावत रही होबो। हे छोटकी, का? हम दोनों एक मिले संतु? का दीदी, बाटी चोखा बनावे के कह देलू, बाकी बनावे के सहूर ना। अरे बहिनी, दुनू साना और मसक कैसे ऐसे गोलिया तेल में छान दो बस, और का करबो? चुप रहा, रुक जा, हम बनावत ही खुद, हमरे बनावे आवा। कुल जितना मटेरियल बा, कुल काट के एक्के साना, हम बतावत है। नाही, हम बतावत है, तोहरे बनावे ना आवत बा, सुना हमसे। कहीं मार बहिन, तू सब बिगाड़, हम सही बतावत है। चुप रहो, हमार दीदी यार बिगड़वा देले रू, अब तोहर बहिन तब बिगड़वावत हो। अरे हम जानत है मार बहिन, तू सब ही 13 9 22 हमें पढ़ाईबू खाली। मना कहा तो तोका उठा के भगाई देही, चली जा, आ चुप मार के बना के खियाई देही। बनावे दा हमका। अरे हम जानत है आजकल चोरी चोरी छुआरा बादाम मस्कत हऊ ना, तो फेंकबे करबू हमका। देखा ऐसे बनत है। ए भाई, बड़की दीदी हो, अब कहब तू कब काम उसकावत है, पर बनवावे के होई तोका। बोला, बोला। तनकी परथन निकाल के सान नावा। तनी टाइटे सानू, एकदम गील मत। ठीक बा, ठीक बा। अरे हाँ, परथियन सनबू कि हिन सनबू, हौदी ले बैठी लेके। हे भगवान। साना दीदी, साना। ए दीदी, सुना, तोरे सहूर ना त हम सिखावत ही, सीख ला। अरे, सहूर ना आइ ब्या। अब चुप्पा रहा। ये देखा, चना के बेसन हवा, वो भुजल का चनवा जौन देहे रहो, ओका पीस के लाए है। हम तो कही जोन्हरी के लावा है। नहीं, आ देखा, कटी पियाज बा। देखा, ठीक बा? कटी पियाज डाल ला। ये ऐसे हमहू का आदरे मिला एक सामने आवत। चुप्पे रहा, जवन कहत रहो हम खूब अच्छे से जानत हई। देखा कटी पियाज, कटा मिर्चा, ठीक बा? अगिये बारत हई हम। रुक जा, आहे देखा अदरक, ठीक बा? मंगरैल जानलू, मंगरैल का कहल जाला? हाँ, जानत हई तो हमरे मुँह कलर के बा। हाँ, हाँ, तोहरे मुँह कलर के त हइये बा, बाकी मंगरैल बा, पेट साफ होला अच्छे से। फिर यहीं आई हो पेट साफ करे, क्या बना में? बना दे तो, जैसे कचर टोचर पेटवा में न रही, उसका न करी भौरिया। हाँ। ये देखा, डाल देली मंगरैल, आहे देखा, तू बोलत ज्यादा हो, काम कम करता है। तोहका सिखावत ही, तू सीख ला। जवाइन का पेट में लड़के बा, का गिरावे के बा, जवाइन ना आवत हौ। पागल हऊ। तब का ना आवत हौ? बोलत ही बैठे बैठे, काली माई। ठंडी का समय बा, हर चीज में जवाइन। अरे, हमरे सीथ नाई पकड़े, चला, हमार बहिन ये जबर बा, ओकरे सीथ उत नाई लागत। अरे, तू तो पगलन ठुला, हम डाल देत हई। ये देखा जवाइन, ठीक बा? ये दीदी, लहसुन बा। लहसुन मा का ना बताऊ, गैस बनैली। अरे चुटकार होता लहसुन मा डले, तोहका का समझ में आवे की? लहसुन मा कटबो ना करू, चला डाल देती। ए दीदी, कुल तो डाल दे, पर नमक पहिले मत भुलाऊ, हमहू ना भुलाल चाहत हई। ये देख। नमको तनी बढ़ाई डालो रानी, गैस वैस पास हो जाए जेकर ना। अरे ना दीदी, मात्रा भर डलाई की स्वाद अनुसार। देखा, नमक नाई रहे, और यही में दीदी पता है, नींबू डाला था, बाकी जानो तो ठंडी में नींबू ना जल्दी मिलत, बाजारे तो गए रहन भैया, लगत है नींबू लिया भुलाए गए हैं। कौनो बात नहीं, अगली बार बनाऊ पक्का नींबू डालू। दीदी हो, ऐसे मिलाई ना बजात है। चला आग जलावा तू, आ फटफट रवा साना तू, फटाफट। चढ़ जाई का? नहीं, नहीं, सना त गयल बा लागत बा। सना त गयल बा, इतना मेहनत से सनत है, हमार हाथ पिराला सनत सनत। भैया, छुई मुई पेड़ मुरझा जात हऊ। मजा मारा गादी में धक्का सा मुजावर। बड़ा मजा देत हऊ की? काहे ना बहन तोहार रहन मजा तो मारी है, दोनों परानी तोहर लोग मरबा। जवन लेके आल हुई, धीरे से दबकाए के रख लेले हुई है दीदी। चलती तो चोराए देखी का ला है बहन आज। अरे तोहार मसिया ना खाए जइहैं। ए दीदी, तू ना बहुत गाना वाना गावत हो, तनकी गाओ तू ना निकनो हर। हे सड़ुआइन। हाँ जीजा। यहाँ तू बैठ के मोबाइल चलावत हऊ, तोहार सेवा करे बिदा देखत हऊ, आपन मेहरारू, भाई, भौजाई कुल लगाए दे है। अच्छा। हाँ, तू यहाँ बैठ के मोबाइल जिन चलावा, ठीक है? कुल मिले वहाँ शंका ही, हाँ, जीजा के लेके लागत उड़त हैं। चला तू वहीं बैठी रहा, टूंग टांग करत रहा। ठीक हो जीजा, हाँ, सही कहा। कहीं उन्हें दोनों कहाँ आए? ठीक बा। चला, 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 हम और चलते हैं। का दीदी, कहाँ डूब गऊ? तोहार बहिन आल है, त भैया के लगा बैठिए हैं, बतियावत हन हाल चाल। अरे तू का कहा चाहत हो? भैया के लगे बैठी हन, हम कुछ कहा था क्या? कहाँ से? यह कहा थी करैया ना रखे के आग जलाए दुहू, हमरे बदे इंतजार होता। चला तू सब बनवा, हम सूंघब खाली। दीदी देखा फटाफट हाथ चलाए के लप दे चकई बनाए दिहिन। का कहा था? तू बनवा, हम सूंघब। सूंघे दा, चला हमने बनाए ले, खाए ले, सूंघे दा इनका। ए रानी, एक ही चटक मटक गाय दे ए देखा ना। कड़ुआ तेल। एक ही चटक मटक गाय दे तू ना। गावा दीदी, गावा। पहले ही खांसे लागी। का दीदी, फटाफट कमो नहीं करती, कुछ गा के सुनाओ तो ना आओ। ए काली माई का करी है, हाली बार बनवावा आवे ना, चला देखा हो जियन से। अच्छा, तू सब हम बहुत काली माई का तो बे तोहार सबका न ज्यादा गोरप्पन दूर होए, घबरा जिन। घमंड ना करो जी गोरे बदन पे। घमंड ना करो जी गोरे बदन पे। इस दुनिया में रामा घमंडी, घमंड उनका टूट गया सीता हरण से। घमंड उनका टूट गया सीता हरण से। घमंड ना करो जी गोरे बदन पे। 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 इस दुनिया में लक्ष्मण घमंडी, इस दुनिया में लक्ष्मण घमंडी, घमंड उनका टूट गया शक्ति लगे से। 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 घमंड ना करो जी गोरे बदन पे। घमंड जन करो जी गोरे बदन पे। घमंड ना करो जी गोरे बदन पे। घमंड ना करो जी गोरे बदन पे। यही दुनिया में सीता घमंडी। यही दुनिया में सीता घमंडी। घमंड उनका टूट गया भिक्षा दे से। घमंड उनका टूट गया भिक्षा देने से। घमंड उनका टूट गया भिक्षा दे से। घमंड उनका टूट गया भिक्षा देने से। घमंड ना करो जी गोरे बदन पे। घमंड ना करो जी गोरे बदन पे। हे दीदी, तनी चुप रहा, यदि भौरिया ना आवे, तेलवा गरम हो जाए। ए, ना तू ना। हाँ। घमंड ना करो जी गोरे बदन पे। घमंड ना करो जी गोरे बदन पे। यही दुनिया में रावण घमंडी। यह दुनिया उनका टूट गया लंका जले से। घमंड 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 न करो जी गोरे बदन पे। घमंड ना करो जी गोरे बदन से। यही दुनिया में भी। अरे, आ गयो, हम तो कही अपने जीजा के लग गऊ बजारे, चाउमीन चाट मस्कत हऊ, बैठे देखी। नहीं दीदी, सही सोचत रहू, हम जानत रहे हमार दीदी ये सोची हैं। अबे तक घरे रहू का? हाँ। अरे, कमान बात बतियात रहू अबे तक अपने जीजा का से? दीदी, अपने बहिनियों को नाई छोड़बू, तो हर बहिनी रहीन है, जीजा पाए रहीन नया नया तू लेके। का चाहत हऊ? सोचत हऊ शंका करत है क्या? अब उ है तो लगत नहीं हो, हमार दीदी शंका ना करती नु, तो ऐसे बोल रही से रे। अच्छा। अरे जीजा सढ़ुआइन रहन, कुछ मजाक ही करत होई का? हे बहिनी, एक बात तोहसे पूछी? हाँ दीदी, बताओ। तू हाय भरुई छनुई भौरी खाए हऊ? खाए तो ना है कब हम नहीं, जब इनके लड़के बारा तब खाए रहे। घमंड ना करो जी गोरे बदन पे। हे दीदी, कुल का गावत हऊ, पुरान पाठ लेके चली हऊ? अरे बहिनी, तब का गाई? दीदी, आजकल नया नया ला, खींचा, ला, ला। आजकल नया नया गाना चला बा, ई का लइके उल्टा सीधा गावत हऊ? हम तोका बढ़िया बढ़िया गाना सुनावत है। हम जानत है वो तो लव वाला सुनाइबू। और का, आजकल लव मैरिज के जमाने में के अरेंज मैरिज कर, सब भाग के इधर उधर तो सदिये बियाह करत बा। सुना, तोका हम बढ़िया सुनावत है, ए दीदी, सुख दुख देखा निक बनल बा, लाल लाल बा। कहाँ चाट ले तू जरते? जरते ना, चलो दीदी, हम गाई तो सुनबो। हाँ, गावा बहिनी। गावत है, सुनत जा। हाँ, हाँ, बहिनी। सढ़ुआइन वाला गाइबू का? नहीं, बढ़िया गाना गाई। अच्छा, गावा। नैना बिन काजल ना सोहे राम। नैना बिना काजल ना सोहे राम। नैना बिना काजल ना सोहे राम। नैना बिना काजल ना शोभे राम। जिस मैके में बाबू नहीं है, जिस मैके में बाबू नहीं है, बापई बिना आदर के करे राम। बापई बिना आदर के करिहै राम। बापई बिना आदर के करिहै राम। बापई बिना आदर के करिहै राम। नैना बिना काजल ना सोहे राम। नैना बिना काजल ना सोहे राम। जिस मैके में मम्मी नहीं है, जिस मैके में मम्मी नहीं है, माई बिन दरदिया के समझे राम। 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 नैना बिन काजल ना सोहे राम। नैना बिना काजल ना शोभे राम। जिस मैके में भैया नहीं है, जिस मैके में भैया नहीं है, भैया बगैर खबरिया के लिहै राम। भैया बिना खबरिया के लिहै राम। भैया बिना खबरिया के लिहै राम। भैया बिन खबरिया के लिहै राम। नैना बिन काजल ना सोहे राम। नैना बिना काजल ना सोहे राम। जिस मैके में भाभी नहीं है, जिस मैके में भाभी नहीं है, भाभी बिन गठरिया के बान्हे राम। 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 नैना बिन कजरवा ना सोहे राम। नैना बिन कजरवा ना शोभे राम। जिस मैके में बहना नहीं है, जिस मैके में बहना नहीं है, बहिनी पोछे राम। बहिन बिना आँसुआ के पोछे राम। बहिना बिना आँसुआ के पोछे राम। बहिना बिना आँसुआ के पोछे राम। नैना बिना काजल ना सोहे राम। नैना बिना काजल ना शोभे राम। सुनो दीदी, ऐसे गाई जात है, निक लाग कि ना हमार गनवा? हाँ, निक तो तोहार गनवा तो एकदम चटकार रहा, इतना निक रहा कि भैया के याद आई गई ना। अरे मोरे भैया। ज्यादा चुप। जिन रो, जिन रोवा। मना का तो अब हमार भैया आ जाते। बाकी का करी दीदी, अब एक महीना बाद खिचड़ी बा। हमार भैया लेके यहाँ गठरी मोठरी। हाँ, ढुड़िया आवे, महक दिहो। चुप रहो रे जिन, चुप रहो। हमेशा आस गिरावत रहत बुलुल बुलुल, आदत पड़ गवा जैसे। हे दीदी, एक गाना और गाई का? हाँ, सुना बहिनी, तनके सुनाए रहो गाना, तब जीजा तोहार सुने, उन्हों मन सोन होए। बहुत निक निक गाना गाई तकते होई हैं टुकुर टुकुर, हाँ। गाई फिर? हाँ, गावा। चलो, तू तो रानी स्कूल में गाई गए, इतना गिफ्ट पावत रहो, हमरे याद आवत है। भला तू आ गयो कि हमार दीदी का मन कह दे, कुल बनावे के नहीं। दीदी, तोरा दाल भात चोखा तरकारी। दीदी, गैस चूल्हा जलाती तो बड़ा धुआं लागत। रोज गैस खात खात ना बियान हौ, हमार जानत हौ गैस ना रही आज। इनकर गैसवा चुक गल है, सुबेरवा से मन के चूल्हिया पर चौकावत है। चल अच्छा दीदी, गावत है, सुन। हाँ। ना लागे मनवा हमार नैहर में। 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 पहिला संदेश मोरे ससुर जी के आया, पहिला संदेश मोरे ससुर जी के आया, ना मिलिहैं डोलिया कहार नैहर में। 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 ना लागे मनवा हमार नैहर में। ना लागे मनवा हमार नैहर में। दूसरा संदेश मोरे भसुर जी के आया, दूसरा संदेश मोरे भसुर जी के आया, छूट जइहैं रहिया हमार नैहर में। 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 ना लागे मनवा हमार नैहर में। ना लागे मनवा हमार नैहर में। तीसरा संदेश मोरे देवर जी के आया, तीसरा संदेश मोरा देवर जी के आया, ना मिलिहैं मोटर कार नैहर में। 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 ना लागे मनवा हमार नैहर में। ना लागे मनवा हमार नैहर में। चौथा संदेश मोरे सजन जी के आया, चौथा संदेश मोरे सजन जी के आया, ओ तो चल देइहैं ससुरार नैहर में। ओ तो चल दीहैं ससुरार नैहर में। ओ तो चल देइहैं ससुरार नैहर में। ओ तो चल दीहैं ससुरार नैहर में। ना लागे मनवा हमार नैहर में। ना लागे मनवा हमार नैहर में। सड़ुआइन, हला दवाई खा, फिर देव ना। हाँ, खा फटाफट खा। चला, खा ले। हाँ, हमने के भुलाए गया। कहो है, पतरी चाटे बैठी है क्या? अच्छा, ला, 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 ला। कैसन एक है? अरे, तोहार सब पेटवा केतना बड़ा बा। ला, खा, खा। सड़ुआइन। चटनिया। नहीं जीजा, रहाई दे। हाँ? देख ला। खा मलकिन, खा, खा। अरे लहावा जीजा देत हन त कौन दिक्कत बा? चटनियो लेके आई? हाँ। हाँ जीजा, चटनी। लेके आई सड़ुआइन? बिस्तरो लगा दी अच्छे से। ठीक है, ठीक। सड़ुआइन? नहीं, अब ना खाबे, हमें ढेर खुले। सड़ुआइन? हला खा, दबा के खाई ले ना। का हो बड़का भैया, सड़ुआइनिया लखत है, हमन के पतरिया छुच्छे बा। हाँ, खा, खा। अरे मोरी माई, जैसे इतनी बड़ी पतरी में देखा एक भौरी। मलकिन, तोहर तो ई कुल पसंद ना कर, तोहरा है देत है। ना हो छोटका। नदीगाड़ू, तोहे सोचत है समाज में लतियाई ने, अगर हाथ उठ जाए ना तो मिर्गी ले लेबे, बताइ देत है। ना मलकिन, देत है, देत है भैया, हड्डी उड्डी ना तोड़वाई। अरे हमनो कान कुल उलट देता। दे, ले भैया, मारे लागे बा। बस करा, बस करा। ले भौजी। चटनिया चाटब का ही बैठ के? अरे भौजी, तू ते। चटनिया चाटब बैठ के, भौजी कमाई दे है यार। सड़ुआई नहीं। नहीं, अब ना चाहिए। स्टार्ट करा। हमरे मा से लाई ले जा। अरे तोहे सड़ुआइन समझ देहन मस्का। अरे खाए न ले तू, तोहरे मारे देहे न त का करे दूसरे के देत हऊ। तोहका तो चिन्हत है तोहार जीजा। हमार जीजा न मैं सड़ुआइन हला हला। तू लोग काहे तू लोग इतना जरत हऊ? हम सड़ुआइन खियावत हन त का भा? सड़ुआइन खिया दे। नाही जीजा, रहे दे, हम खा लेबे। हो सकला तार हथवा काम न करत हो तो ऐसे हाथ चलावत हन फटाफट। तू सब हमें चढ़ावत हो, हम समझत है। चला, खाओ बहनी, खाओ। ले, ले, ले। नहीं, हम ना खाओ। अरे दीदी, हम देते हैं, खाओ। खा, बड़ा निक के है तो देखा, तू जब से अरे, तू खा। हर बहन तब्बे से। वाह जीजा वाह, बड़ा मस्त बना बा। का मस्त तोहार खियाए। जीजा ना ठोक पाट के बनई ना, हमने बनाए हैं जानू, हमहन का नाम ना ले तू कि दीदी हो, तू सब मिलके बड़ा बढ़िया बनाओ। अरे जा तू, हमार जीजा लइके आए, सब बनाओ है। वो तो गन बजारे, कुल सामान लाए, नींबू हवाई भुलाए गए। आज जीजा जवान हन, ख्याल करत हो, बिहान जब सोटिया लेके हिले लगही, देखो भुलाओ जिन।